ए भैया। का हो? वही दिन झगड़ा लड़ाई भय रहा, आवत है लेखपाल। अरे तो आवत है लेखपाल, आवे दियो लेखपाल, कहियन कहूँ पेड़वा हम खाए ली थे। तो गरमात का भव? तो गरमात का है? आवत है, आवे दियो। हम यही है ना, दिना भर यही रहबे, आवे दियो लेखपाल का हमें। नहीं, जुअत लिहे तब करात हो तू। हम जुअत का लिहन है यार, जमीनिया तो परा है तोहार वहलंगियन भाई। जमीनिया वहलंगिया परा है, हलंगिया है हमार। ते हलंगिया ना तो नपबो, काहे के दिमाग खाए हो, नपो ना लाग नपो। तो लेखपाल का कहना है कि आवत है तो तू करात हो। हाँ। भाई हो, का तोहरे बवाल किया? का बवाल किया? हाँ, लेखपाल आवत है तो हमार हियाँ तक जमीनिया रहा कि नहीं रहा? हाँ, जमीनिया तो तोहार हियाँ तक रहा, हम देखेन ना। अरे, तू देखे काहे नहीं रहा? तू बड़की देखे वाली है, यही। मेड़िया। हाँ, इटवा गड़ा। ना दिए। हाँ। नहीं, जब एका बनावत रहे तब रहे हो ना? हाँ, हाँ, रहे कहीं ना कि एक बित्ता दे दियो। हाँ, ये कहीं ना कि एक बित्ता दे दियो। हमने ना तू यार बढ़े हो ना, हाँ, ये सरहद पर बनाए दी थे। ये सरहद हुए। तो लेखपाल आवत है, नापत है ना, तब तू आओ गाँव वाली तरफदारी के हो, गाँव वाली ना, हमें कुछ दिया था यार कि तू कुछ दिया था? कुछ दिया था, कुछ दिया था, नोच लेवा तू। अब आवत है लेखपाल, अब मुँह से दूर जाए दूनो जन बात कह दिए तो अब मुँह से दूर जाए दूनो जन के। आवत है ना, हक भर बोल दिया था, बस बतावे लागत हो, नोच लिया, नोच लिया, का नोच लिया? आवत है, अब पटवारी नपिहैं तो पता लागी। भर मुँह गू खाए के जाबो। नमस्कार लेखपाल साहब। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। यही नापे के का? हाँ, यही रहा, हमारी ये चक्का हुए, अभी पटीदार वाला हुए। तो अभी कहा था कि हमरे में यहाँ है पेड़वा। ये पेड़वा खातिर विवाद कैले हो तो सबे? पेड़वा खातिर नहीं बाबू, या हियाँ तक रहा, या ई मेड़िया, ई सरहद पर ये जोन बना है, इस सरहद में बड़ा हमार दोनों जन के बात भय रही है कि ये भी एका बनाए देते ना, हम अलग जाबे ना। चलो ठीक है भाई, परेशान ना हो, हम आएंगे ना। चलो काम न पुआए थे, सरहद अपन ऐलान करो। हाँ बाबू। अरे कवन मेर नाप देबो जो है ना, खसरा है तोरे पास, ना खतौनी है, ना कोनो नापे वाला पैमाना लिहा हो, ऐसे हाथ बजाए नाप देब, नाप देब, कौन में नाप देबो? खसरा खतौनी में बाज हो, डिजिटल जमाना है, मोबाइल लिए है ना, बस बहुत है। तो मोबाइल ऐसे नप जाई हो? अरे यार, हम हन ना। अच्छा, तब ठीक है, चलो तब डिजिटल जमाना है, तू लंबाई चौड़ाई बताओ, एका जौन है, चले नापे। चलो, पहले अपन सरहद बताओ। अभी अपन ऐसे बना रहा था, ऐसे नाप ली थी, ऐसे ले लिए। नहीं, नहीं, बवाल ना करो भाई, के लेखपाल साहब कहा था नापे क, तो चलो क्लियर करा दियो। चलो सरहद बताओ अपन, किधर से चलो बताओ। चलो, बताओ। यही है, मिल जाइए। ये मेड़िया बताए ना यार। झगरू काका, कहाँ से पड़त रहा, बताओ? ये आई है, जुट्टवा हुए आई है। यही है, जुट्टवा हुए आई है। यही मेड़िया ये हुआ भाई? हाँ। भैया, ये अलंगिया वाले ना चाहिए हमें। हमार जहाँ तक है, वहीं तक चाहिए। हाँ, हाँ, तो यह बढ़निया जुट्टवे रहा हो। अरे, ये है, हुए हो, ये है। हाँ, ये है, हाँ। ये भाई, ये निशान हुए है भाई। ये ढेर नापो। चलो, ठीक है। अच्छा, ये बताओ, अरे इधर सुनो भाई, सुनो। भाई, देखो लेखपाल साहब, सही से नापे हुई मेड़िया। नहीं, नहीं। मेड़िया कोनो जरूरी ना है कि हमरे में हम कहे थे ज्योतिष बोई। रुक जा यार, रुक जा। अरे, रुक जा, भाई। सरहद क्लियर कर लो भाई। यहाँ ये आई। याद है, पड़त है भाई। हाँ। ये सब पूरा बतावत है, डिजिटल जमाना है यार। मोबाइलिया तो बताता है। यहीं से पड़त है आदमी। झगरू काका। हाँ। जैसे दोनों जने पटीदार हुओ, ये आपके गांव के हुए, तो ये नाप दे, सहमत हो? नाप दे, सही नापे, चाहे जे नाप दे, और का, लट्ठा चलाओ के। ठीक है भाई, लपेटू भाई रखो यहाँ से, हाँ, ठीक, नाप वहीं से। ठीक। एक, दुई। सही लट्ठा गिरायो। तीन। अरे लट्ठवा दबा दे, लट्ठवा नीचे वक्त दब जात है तो इतनी ऐसे दबाई देते तो कम ना हो जात है। तोहरे मोतियाबिंद भइल है बाबू। तोहरे मोतियाबिंद भा ना देखा करो। अरे सही नाप दे। कोई दियो, बस। ए, झगड़ा ना करो भाई, झगड़ा ना करो। ये सुतारे ना नहीं पावत है। झगड़ा ना करो। हाँ, आवा मुँह चुदोरे। सुन तो बताई। तने ना पाउत। झगड़ा ना करो यार, ये मानी करो। अब यही में ना नपी। ये नहीं दिखाई दे अपन नाप। ना, नहीं, यही में ना नपी, रुक जा, हम पुलिस प्रशासन बुलाए थे। हाँ। हमें सबके तार नियत सही नहीं लागत है झगरू काका। चाहे जाए भाई, ढंग से झगरू काका, तार नियत सही नहीं लागत है। रुक जा, हम पुलिस बुलाए थे। रुक जाओ। बेईमानी करो, ये गाँव वाली करत है। ये हरदम बेईमानी एक खड़बा। हाँ। अरे चुप हो यार, हम फोन लगान, रुक जाओ, हम बताए थे। हेलो, हाँ नमस्ते साहब। अरे साहब, जमीनी विवाद है, जहाँ वो इतना आप आवा के रहा पेड़ा वाली कुल बाजरा मेटरवा। हाँ, तो वो दोनों मिला लड़ा है यार, आप चले आओ तो 10 मिनट के लिए, ना नपाओ, नपाए दी, क्लियर हो जाए। प्रधानो जी डंडा किए हैं कि जाए खोक नपाओ, नपाओ। ठीक, ठीक, जल्दी आवा जाए, हम इंतजार करते जब तक आपका। ठीक। जब होत है, जब बेईमानी एक फड़ बनाए रहबो, जब होत है, हम जब का बेईमानी एक फड़ बनाए रहबो? यार, तोहार नेतिये ना है। भाई, तो वैसे ना झगड़ा, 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 झगड़ा लड़ाई ना करबे, ये है बेईमान, शुरू का बेईमान है। साले कचवाए दिन तो दुई पटीदार है साले, कच्चा कइ दिन। रोज बवाल करे हैं पेड़े का। यार, चलिए फिर चाय पीना आए बिना सारे में। हमें लेखपाल साहब पता तो है नहीं, मान को। आप परेशान हो। साहब नमस्ते। नमस्ते, बताओ। नमस्ते। अरे साहब। नमस्ते। नमस्ते साहब। आप तो इन्हें लोग का जानते हैं, एक बार आ चुके हो पहले से। हाँ, हाँ, जानित है। तो ये नहीं तो पेड़े खत्ती बवाल करे रहे दोनों जने। अरे पेड़ का फूल लाग गए, पता नहीं केकरे मा है। अब ये दोनों जने खत्ती झगड़ा किया, साला मारपीट के लीन यार सबे हमारे नन्ना पे, तो आपका हमें मजबूरी में बुलावे के पड़ा है। अब ये पूरा नाप नाप के हमसे कहिन जब वो बने लागा तो कहिन एक बित्ता दे दियो, दोनों जन के सरहद हो जाए। अब ये लेके आवत हैं, यालन घुसावत हैं, कहूँ लेके जात हैं, यालन घुसावत हैं, हम कहते हमार भर दे दियो खाली बस। ठीक है ना, नपो, नपो, नपो। चलो, ए, नापो। के नापत है? सही से नपवाई दियो। और ये हरदम बवाल झगड़ा मारपीट करे आता है वक्त। आपसे बढ़िया नापे, आई रखो, सरहद से। अब ये कौन है? आए हैं, मौके पे खड़ा है ना। गाँव का होता है। अच्छा, ठीक है। ये तीसरा है साहब, बुला लेना कि नाप इनके सबके झगड़ा फाइनल चली, चालू करी। हाँ, चलो, लट्ठा नाप। साहब खड़ा है, कोनो नाप सही से। दुई, तीन, 50 लट्ठा जाई इनके में, चार। 50 उधर से आई, पाँच, छः, सात, ए, सुतारे धर भाई, लट्ठवा सुतारे धर। सही से नापो यार, डिस्टर्ब ना हो साहब। ए, ए साहब, अगर जैसे ना है भरोसा है तो दूसरे के बुला के मार लियो। अरे यार, नाप दो यार, काहे? ए, बराबर नाप। हाँ साहब, ठीक है। हाँ। नहीं साहब, वो बढ़िया नापत होई। बढ़िया नापत है? हाँ, ये बढ़िया नापत है। अब वही मिला जुला तो ना है, लागे है, तब महीना हर हर करत रहे। हाँ, हाँ, तू तो कहबे करबो। मिला जुला तो ना है, दोनों जने कहते हैं। ये 50 आए गो साहब, 50 ही गिरत है। हाँ। देखा, हम निशान लगा दी थे। हाँ, ये निशान हो। अरे, वो हलंगियन से नापो, इनके हियाँ 50 आएगो, 50 आएगो, हलंगियन से नपबो, हमरो रखबो तो पूर करबो। अरे, हमरो झगड़ू काका, आप परेशान बिल्कुल ना हो। हाँ, तो हलंगियन से साहब का का करे वाला है, हम का करे आने? चलो, फैसला करावे ना। इन्हों के नापो, इन्हों के। बेईमानी ये रही, हर वक्त बेईमानी ये। इन्हों के नापो, इन्हों के। आप चलो बताओ इधर से। आओ, आओ। लपेटू पकड़ो यार, एक। हाँ, लो। आओ, आओ, हम बताई थे सरहद अपन, आओ। तू हरदम जब आओ, आओ, दिखाई थे, आओ। आओ, जहाँ से हमार सरहद है, तहाँ से बताई थे, आओ। अरे, झगड़ा काहे करत हो यार? आओ। ले चलिए, एक आध जन का बंद करिए। साहब, हमार जौन गलती हो तो बताओ, ये हरदम जब होता है, जब झगड़ा करत है। बदतमीजी करिए ना। झगड़वा का? यह दे है या। यह दे है या। झगड़वा का, यह दे है मेढ़िया या। हाँ। रुक जा, रुक जा, हम बताई थे, देखी थे मोबाइल में तो हम। देखो। यह दे ही पड़त है इसे। यही है होए। ये बेटू, ये लट्ठा रखो। ये हुआ, ये है? हाँ, ये हुआ। तो नापी? हाँ, 50 लट्ठा इधर से भी नापेगा। चलो। ठीक साहब। चलो, नापो। ये हुआ, ये हुआ। है कहाँ आई? अरे यार, मोबाइलिया में देखावत है यार। देखो यार, देखाओ ना एक बार, दिखाओ, दिखाओ कहाँ है? क्या देखो, हाँ, दिखाओ। देख लियो। देखावत है। देखावत है, देखावत है। नापो। ये हुआ। अरे यार, लेकिन रात काम कैसा, हमें खिलावे लगे सब है। नहीं बाबू, सही से नाप दियो, हमें झगड़ा लड़ाई नहीं करे जरूरत है। दो। सही नाप दियो। ठीक, ठीक। साहब, तो कुछ चाय पानी मंगवाई? नहीं, अभी नाप जाए दो पहले। अरे नाप लो साहब, हम तो तबाह हो गए सुबह साहब, पता नहीं का पटीदारी में रखा है साला, 1 फीट के जगह में यहाँ का कैसे है? घुसका का है बे? अरे साहब, घुसुक गए, घुसुक गए। ये उधर से घूस घूस खाएगा। ना, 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 हैं? अच्छा चलो यही से मान ली थे, ठीक है, चलो। साला बेईमान दिखाते हैं मैं हो। ना साहब, घुसुक गए, बेईमान ना है। ना साहब, वो का बेईमानी करी हूँ, मन उनके काम मिले वाला है यार, गाँव गढ़ी वाले हुए। 50 ही है, आवत है साहब। ये हुए? हाँ, ये आवत है, बीचों में इतने जगह बचत है। तो ये तो थोड़े, ये है इनके सबका मैटर हाँ, ये मैटर फंसा है बीच में, ये इतना बचत है। लट्ठा ये है कैसे साहब। कम ज्यादा होइगा हो? अरे वो हलंगिन से हमार नापत रहे साहब, ये आवत रहा, वो हलंगिन से नापत रहे तो ये आवत रहा हमार। नहीं साहब, कम ज्यादा है। रास्ता ना बताओ, हुआँ ना आवत बावर रहा, ये मांगे रहा, लेकिन यह के लेखपाल साहब हुआँ कैसे गिरा? सुनो, ये सरहद रहा है। सुनो, अरे, यही गाड़ा। चुप हो यार, हम बताए, चुप हो। बहुत चिल्लाते हो, कहाँ लेके आवे का? अब इन्हें ले जाके बंद कर दियो सोचते हैं। इधर भी वहाँ से सरहद पर एक सड़क बना है, तो वही आधा लट्ठा दोनों सड़क में गए है, तो वही आधा लट्ठा के फर्क आवत है। और बाकी मन कोनो झगड़ा डरना, ई सही है। ढाई हाथ का फर्क है। इनका यहाँ से आवत रहा, इनका यहाँ से। देखावत है, जो 50-50 लट्ठा सही है, लेकिन समस्या है कि आधा लट्ठा सड़क में निकल गया है, तो यही वजह से पेड़ जौन है विवादित में आ गया है। अच्छा। हाँ साहब। लेकिन साहब, जब घरा के रहे सब लोग, जब ये मांगी ना तो बाबू ईंटवा जो लाग है, ई कहिन कि यह सरहद हुए, अब ये हलंग ना हम बढ़ा। अरे यार, बात हमार मनबो, बढ़े वाली बात जब सड़किया पर सुनो बता यार। ना, पहले थोड़ी ना बना है। लेखपाल साहब, चुप हो। एक बात कही, सहमत हो दोनों जने? देखा, हाँ बाबू, बैठा दो, हमें झगड़ा लड़ाई ना चाहिए। चाचा, तुम सहमत हो? यहाँ से दोनों जने आधा आधा कइ लियो, ठीक है? थोड़ा के घुसुक जाए, थोड़े तो आई जाओ। पेड़ जौन है, बीचों बीच में लइ लियो सबे। बेचे के बाद में आधा आधा पैसा लइ लियो। सही है, हम दोनों जने खाओ और पेड़ आधा आधा लइ लियो, बीच में चिरवाए के। चिरवाए के? हाँ। तब तो साहब, ये वाला यही आवत है। कहाँ से आवत है? दिमाग खराब है तोहर? साहब, यही जब बताई थे कि यहाँ से आधा आधा लइ लियो, लड़ाई करबे हो का? यार, हे भैया, साहब सही कहा। थाना पुलिस करबे हो? ना, बहुत बोला था यार। अरे नहीं साहब, हमार बतिया तो सुन लियो, जैसे पेड़वा है आधो आध बाटे हो है। हाँ। लेखपाल साहब, आप बाटे, यही ठना गिरा है हमार। हाँ। तब यह अगर यह मेढ़िया तो ये रही, अब यही ठना दोनों जने पड़ा है, तो दोनों जन का ये खाते अलग ही देखो यार भैया, एक बात सुन लियो हमार। दोनों जने आपसे ये कर दिए हो, ठीक है? पानी दिए, यहीं से है, वहीं से है, ये है, वो है। यह दे आए हैं, कहा था आधा हाँ, आधा चिरवा के पेड़ लइ लियो दोनों जने। चिरवा सरहद हो। सुनो यार, बात सुनो, ई पेड़ कट जाई तो लोग यहीं से मेड़ बांध लियो। हाँ। अब पेड़ में आधा चिरे के ना है, ना तुमका ना तुमका, एका बेच के बराबर में हिस्सा ले लियो। जब ये बताओ, ये किनरवा अगर हमरे ना लाग हुआ तो हम ना रखाए होई तो ये बचत? कहूँ पेड़ लाग है, देखो। अरे तो हम जोतते बोवन ना है तो पेड़ कहाँ लागी? एका तो बप्पा बप्पा लगाई गए रहा। बप्पा बप्पा लगाई गए रहा। बप्पा लगाई गए। अरे यार, तोहरे चुपाबो यार, दोनों जने ऐसे लड़ा करबो जिंदगी भर। नहीं साहब, तू बैठाई दियो, हम मान जाबे, बैठाई दियो। हैं? अरे मान काहे ना जाबो, जो फोकट के मिला था, अन्हरा घात लगाए है, लड़िया थाना पुलिस करते हो, ये में चलबे मुकदमा मुकदमा में। मंगनी खर बैल, मंगनी के बियाह लाख लगाए, मसले की तो लिखो, मुकदमा लिखो। और ज्यादा चापो धई का जिंदगी भर लड़ हो जाए। लड़ लिया, महीना लड़े। पुरनिया आदमी नहीं चला करब हम, परदेस को थोड़े जाए के, हम यह करें। विवाद ना करो। अरे यार, दोनों जने सुनो, बताइए, सुन लियो, तोरे दोनों जने हो पाटीदार, ठीक है, आपस में हो, घर ही का हो, समझ लियो यार, काहे तनी घरे खातिर एक आज तक ले लड़त हो? बैठा दियो साहब। काहे चाहत हो कि बैठा दियो साहब, दोनों जन में लड़ाई हो, गांव भर में चलिए। अरे मुकदमा में जिंदगी बीत जाएगा, जान लियो, एक ठो पेड़ पेड़ नहीं करती। तब ना हुआ साहब, बैठा दियो। तो हम बताई थे भाई, समझ जाओ, यहीं से ले लियो अपन दोनों जने बराबर और तू मर जाए तो तुम्हें काट के तख्ता दे दिया। ए, कैसा नालायक बेवकूफ है बे? अब भाई, नहीं, बहुत मारब हम, बस सही हो जाए। नहीं, सही कहा था साहब। ये मर जाइए तो काट के ये तख्ता न दे दीन जाए। ऐसे है खानदानी कबर खोदवा हूँ, वो जान पावत है, कबरियो खोदत है, जिंदगी भर खोदी नहीं खानदानी। हाँ, तो कबर खनी है। अरे साहब, फाइनल करो, यहाँ झगड़ा है, चलो, झगड़ा लड़ाई का तो सहमत हो दोनों जने पा? हाँ, हाँ, सहमत। हैं? सहमत। चलो, ठीक है। चलो। लेकिन अब बेईमानी ना होनी चाहिए, देख लियो, या ये धरी नहीं आई है, या ये हुआ है। हाँ, यही है, यहीं से सहमत रहो दोनों जने। अब दोबारा अब परेशान ना हो, हम प्रधान से कह के हम इसे में थाक लगवा देते हैं। हाँ, थाक लगवा दियो साहब, इतना मोट मेड़ हुआ चाहिए यहाँ। हाँ, अरे, दोनों लोग आधा आधा ले लो भाई। हाँ, इतना मोट। अरे यार, जब बराबर बटा है तो बराबर न लेबो कि ज्यादा लेबो तू? नहीं साहब, ज्यादा ना चाहिए हमें। हैं? हमें ज्यादा ना चाहिए। हाँ, तब बस ठीक है, अब यहीं से दोनों जन के है जान जाओ। एलंग इनका है, एलंग तोहार है, ठीक है? ठीक साहब, ठीक। अब झगड़ा ना हो चाहिए दोबारा। नहीं, झगड़ा ना होई, वो तो आए, वो नहीं रोक दीन, तब बवाल, बवाल हो जाए। बुलाओ तो ठेकेदार का, कटाओ पेड़। अब आइबे करिहे ठेकेदार, को आई ले आई, तब तो बिकाई, वैसे कुछ थोड़ा बिकाई। सामने बात हुई। हाँ, चलो, सामने बात ठेकेदार तोरे बुलाए, हम चलित है, ठीक है? ठीक, ठीक। हाँ, तोरे ठेकेदार बुलाए, और हम जाके दो तीन जगह ना ठीक है, ठीक, ठीक। बाकी विवाद ना कियो, आपसी विवाद कियो तो साहब तू आके समझ लियो, हम आई भाई में ले जाके बंद कर दियो, मुकदमा कियो, मना के जौन कियो। जाओ, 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 जाओ साहब, जाओ। अब से हम हो ना आए भैया। अब